चला, या जींस यहीं मिली। ए भैया। का भाभी? कोनो ऐसन पैंट बतावा कि एन हमेशा पहिने और बढ़िया चले, टिकाऊ रहे। हाँ, हाँ। और सुना, 32 नंबर के दिखाया। अरे पगली, हमके 34 लागत है। तो चुप रहा, हमसे ज्यादा जनबा तू? धोवत हम हई तार कपड़ा, हमसे ज्यादा जनबा? 32 नंबर दिखाया भैया। 34 धोवत है ना। नदी गाड़ू, हम तोहे 10 बार कहे रहे ना कि तू एक्सरसाइज किया करा, रोज सुबह उठ के जाए के जॉगिंग किया करा। दुनिया के मनसेधू नदी गाड़ा उठ उठ के जाए के आपन एक्सरसाइज करके इतना बढ़िया बॉडी बनाए हैं, और तू नदी गाड़ू टेंगना यस पेट निकार के कहाँ जाबा? अरे जितना एक्सरसाइज करी तो उतना तो तू भात खियाए के बढ़ाए दे तू। कुल गलती हमरे देई मनसेधुआ। हम ना सही बतावत, हम इतना तोसे उबियाई गई ही ना कि का बताई। 32 नंबर जींस दिखाया भैया। दे भैया 32 दे दे सारे के, ना दुनो गोड़े में आए, एक गोड़े में आए, दे सारे की। ले भाभी जी, 32 नंबर। हाँ, ई ठीक बा, यही वाला पहिने के बा हम। हाँ? भौजी। हाँ? तब हम हाँ समझी? का? देखा, देखा नदी गाड़ू, तोरे ई पेटे के चक्कर में आज ई दुकानदार हमके लइनी आवता। कहा था कि हाँ समझी? हाँ, तो तहीं रहो, हम चलत हई। का बोला?